आज देखा दीपावली है, दुइ दिन बाद घर दुआर लीप लेई, पड़ोसन देखा सब लीप पोत लेहे। एक जाने गए हैं काम हेरे, उनके कामे नहीं मिलत है। दुनिया भर के आदमी के काम मिलत है, एके हमरे मनई बा कि ओके कामे नहीं मिलत बा। दुइये तीन दिन रह गइल दीपावली, आ तीज तिहवार के दिन पैसी पैसा हौ नहीं। आ हौ एके बुढ़वा हउआ, ओके जवानी चढ़ा है, ओकर पैसा आवत है सठवा न, त ले जाए के बिटियन के देत है, आ नहीं त गाजा दारू पियत है। ई ना देखत है कि घरे में का है का ना है, सब्जी उब्जी लियावे के, साल भर का तिहवार आवत है। नाही, ई कुल से त ओसे मतलबे ही नाही बा। बस हमरे कपारे बा, बाप बेटवा दुन्नो आई के चढ़ के नोचिहैं। आ एक हमरे सास हैं, साल भर का तिहवार है त छोड़ के गए ही नैहरे, नैहर करे गए हैं। गए ही का जनी कौन उन्हें मार देखी हैं बुढ़ाई में, इनकर भैया भौजी बोलावत है। नैहर जाए लगता हम बाड़ी। अबहिन देखा उनकर पता ही नहीं चलता, लेकिन देवरो नदी गाड़ो है ना, ओहू का पता नहीं चलत है। ई नहीं सोचता कि पानी बुनी लियाई के दे दे, भौजैया लीपी पोती कि नहीं। दुन्नो नालायक, कुल नालायक हैं। तो ये घरे में हम आए कि हमार किस्मत फूट गए। गोरी तोरी सावरी हो सूरतिया, गोरी तोरी सावरी हो सूरतिया, मारेला फाटेला करेजवा मोर हो। एको दिन आरी से फाड़ दे सही में करेजवई। हाँ। नदी गाड़ो। हम जानत रहे तू ये बोलबू तब हम पहिले से आपन चलावे लग गए रहा काम हेरे नहीं? काम? हाँ, मिला है? हम गए रहे काम अभी दू, लेकिन बात जानत कब है? कब है? गए है। हाँ। कंता घरे हम। हाँ। गए चिल्लाए, "ए कंता!" हाँ। कंता क बजा, कंता क बिटिया आई गई। ओके देखते ही हमार कीड़ा फनफनाए लगा एकदम। अब का बताई सरवा हम ना। कहीं तू गुस्सात हू? का और का भा? अब कुछ नहीं। हाँ, तब तक ना आए कहा, "क्या जी?" हाँ। हम कहे, "क्या जी?" ओकरे बाद गद्दे से हमरे लगवा बैठ गई, कहा, "पानी पीवा?" हम कहे, "हाँ, पानी पिए, प्यास लग रहा, मांग ले, ओमा कौन बड़ी बात है?" नदी गाड़ो अंग्रेजिया से गरल ह। पानी आने गरल नदी गाड़ो। हाँ? तू कौनो इहाँ मेहरारू लियाई धरा है, कोहो पगलू, आ एक ना शौक ना सिंगार पूरा करे के है, तो इहाँ में लइकी जाई के देखत है अंग्रेजिया, देसी माल जाई के देखत है, आ हई लियाई के रखा एक एक ही देखी, दूसर देखी, हैं? हम तो तोहे कइयो साल से तोहे अपने चुन्नू मुन्नू सबके देखत देखत अखिए हमार सरवा फूटी जात, हम कहे केहू और देख ले बेचारी को का उद्धार होई कम से कम। उधार कर जात है? ना, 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 ना। अच्छा, हाँ? पगली, हम तो तोसे मजाक करत रहे। ए तू गुस्सा जाती। ये बात, ये हम तोके जान गुस्सवाई थे। तू घरा काम हेरे ना, मिला कि ना? गए रहे काम हेरे, काम मिला है और ना अच्छा काम मिला है। और हमने के दिवाली जग जाए लागत बाटे, एक दिन के 1000। सही में? हाँ। अच्छा। और कंता मिले न, कहन बच्ची चल काल चले के ढलैया में, ठीक हो? कुछ करे के ना हो। हाँ। खाली ले ले खाओ तसला। हाँ। मुड़े पे। हाँ। एक दनी का हो बड़ा के एक अथुआ रहत, वहीं फेंके के रहे, ठीक हो? अच्छा। एक दिन के 1000 दइहे। हाँ। तोहरे नाते हम उहो कइले टेंशन मिल, ठीक है? है। आ लेकिन देखा, दीपावली के दिन ना हमें बढ़िया साड़ी दिलवाई दी है। एकदम। तो इतना बढ़िया साड़ी दिलवाई ना। हाँ। पहिर के तू ना एकदम छक्का लग, मतलब एकदम बढ़िया से, एकदम मस्त मेहरारू लगबू, ठीक है? ठीक, ठीक, ना? और कुछ चाहे? नहीं, नहीं, साड़ी चाहिए, मिठाई चाहिए। बस? हाँ, हाँ। हाँ, बेचारी बहुत कम में मानी ये लागत बाटे हैं। चलो, नहीं। हमरे पास, हाँ। पैजनिया अगले साल का वादा कइले रहला है। अच्छा, वो चाहे तबे कही इतना कम में कैसे मान गए? पैजनी चाहिए, लेके रहा नदी गाड़ो, ओना पर वादा कइले रहला ना, लेकिन इतकी पर वादा टूटे न पावे। धनिया। हाँ। एक बात बताई? बोला जी। हमरे कुल्ला लाग जाए, तनी करे आई। हैं? कुल्ला लाग जाते तो कई का आवत। जा जल्दी आवा, ठीक है? आवत ही। हाँ, घर द्वार लिपे के, पानी भरे के है। हाँ। हम जाती तनका देखी बुढ़वा गया है, कब्बे से छेड़ देखत है। हाँ। उन्हें चलती बुढ़ऊ के आज उनका खबर लेते। ठीक है, चला हम आवत। मुझे ज्यादा दिमाग खराब करू ने, बेच बाच दे, बोलाई कलुआ फोन कई के। जानू? हाँ, हाँ, बेच दिहा। काहे से बेचेला खाइए है बुआ नहीं? गुजरी खाए, खाए जात इतना, लेकिन दूध देता है ना, का फायदा हमें? तू बेचबा बकरी? तो और का? हमार बाप मतारी हमरे बिदा दे हैं, तू ना दे है, ठीक है? चला बकरी बेचिया तो हम बेचवाई। सेवा पानी इतना करी थ हमार एकर। तू सेवा पानी करत है? त और का? चुन्नी चोकर तू खियावत है? त और का, हम देखा सानी भैंस चराई लिया बनबई करे है। अच्छा। त और का? एक खे छोड़ के ले जात है, जंगले में चराई के लिए आवत है, तो तू बकरी चरावत है? घामे घामे पुरानिया आदमी उतना दूर जाइले त हमें अखरे ने। उतना दूर ले जाए दिन चरावत हाँ, काहे? बकरी बेच के तू बिटिया के देवा पैसा ना, तोहे देवे दे। काहे? का तोहे दे दी का? तू हमार सेवा पानी करत तू का? देखा बुढ़ऊ, अपन दिमाग ना ठिकाना लगाई तू तो अपने आदमी साथे सोवा तू हमेशा। तोहर कहे के मतलब तोहर संग सोई? कौन नाती दारू दहजरू के नाती? मुँह फुकौन तोहे के भगवती माई लूटो, तोहे शरम नहीं लागत है? पतोह के सामने का कहत है? हम बकरी बतियावत, तू आई हमें कहत है उल्टे बेरी। केथा का? ना कही, केथा बिना तू बकरी बेचबा? बकरी हमार है। ई दूध ना देत, हमरे गुस्सा लगत है, पिए बिना सोचत ही दूध एक दिन। दूध पियला, जहर पीला। हाँ। जहर नहीं पी लेत है। पतोह ते ढेर बोलत है, अब हाँ हम बेच दे ले जाई चिकवा के। चला बेचा तू। तऊ का हम खोला, चला बेचा। हम ले जा। देखा, बेचे कि नहीं हट जकत ही सामने से, ठीक है? तोहार बकरी ना है। तऊ का हम बेचब, हम बेचब। ऐसे कैसे तू बेचबा? ऐसे कैसे तो हम आई दे हैं? हैं? कौन नदी का? हाँ, हमर माई हम घरे लेके आ रहे। के? फोन कई हमें बोला रहे, कहाँ आवा हो, ले जाए जा माँ बकरिया। हाँ, हमार माई तोहे बोलाई रहे। हाँ। बिया देखाई बोलाई रहे, क्या ले जा। माई हमरे बिदा बकरी दे है, तोहरे बिदा ना दे है। हाथ, हाथ, हम छोड़। हाथ बकरी छोड़, हाथ, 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 हम बकरी छोड़। हट जा, पूरा पति नदी गाड़ो। हम ना, हम बकरी ना जाए दे। हम बकरी ले जा। हम बकरी ले जा। छोड़ दे कदी बुढ़ो, हम बकरी ना जाए दे। हम बेचब। ना जाए दे, नदी गाड़ो ना जाए दे। चलो तू लेके जा। ले जाब। तू मुँह खा, तू चिकवा के बेच दे, ले जा। आज अगर ले जाबो तो मर्डर हो जाई, इतना खून का नदी चले लागिल, ठीक है? जेल में चली जाओ, चक्की पीस हटा। तू जइबा जेल में, नदी गाड़ो, तू जइबा, हम ना जाइब, ठीक है? काहे, हटा। मुँह फुकरू, हम जाए ना देब, हमार बकरी हम जाए ना देब। तू बेच दे बहा, दूसरा पतो लियाई। सुना था, कहाँ गया? का कहा? दूसरा पतो लियाई। दूसरा पतो लिए ना? हाँ, तो का? दूसरा पतो लिए बा, मुँह फुकौनो। हट जो, हम मार देब, हाथ, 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 हाथ। आवा मारा तू, नदी गाड़ो, हट जा, कति हट जा। हट जा हमारे सामने से, ठीक है? हम बकरी ले जाते, ज्यादा दिमाग हम बहुत लिहाज करे है, हम बकरी ना जाए देब। काहे ना जाए ना जाए देब, कौनो हालत बकरी ना जाए। तोर my phone कई हमें बोला रही, लेका खते ना गए आने खातिर। तोहरे बिदा ना दे है, हमरे बिदा दे है, हमर माई। हाँ, तब वो कजिन चरावत है। तुरंत चूतिया उतिया है का? पतोही झगड़ा करत है और तोहरे दिमाग नहीं वो हमसे झगड़ा करे हो। हम अपने बकरी ले जात रहे बेचे। तू बेचे जाते बकरी बेचबे? अरे का? मजाल हो गए इतना। कुछ दूध ना देलाई। अरे दूध ना देत, कम से कम बकरी थक गई, हैं? पूरा बकरी बेचबे, इतना हमरा से बेचारे, हैं? चुनमुनी, देखा, इतना प्यार से बेचारे हमने लेके आए कि थरिया में खाना खा, तू एक बेचे जाते और तू कैसे बेचे कहीं तो नहाने दूध वत ना पी जाते चोरी से। हमार बकरी बेचे जात है। बकरी, हाँ? ए, तेरी की ही कुल हागे रही छिनार बूढ़ी है। अब राजू नहीं तो छेन तू घर दुआर शोभा होती, तू बेचे जाता पगला है का? छेन ना बेचाए। उ दूध ना देत, हम बेचब। दूध ना देत, तेकर मतलब का? फिर से धना, फिर बिया, फिर दूध दे। फिर धना है? अब अरे यार, पगला है का? अब एकर एक एकदम होई का? और हे, तू टेंशन जिन ला धनिया, ए, नहीं हम जाए न देब, चाहे जैसे तू बाबू। धनिया, धनिया मत कहा। हमार देखा पुराना आग लगत है, ये यहाँ एकदम गोली चलत है। हमार बाप मतारी बकरी हमरे बिना दे बेचारी हैं। सीना पे गोली चलत, धाय धाय आतंकवादी कुल गोली चलावत है, बेचारी सीना पे गोली चलावत है। नदी गाड़ो कह देना, ई ससुर ना हमार है। ई बहुत ज्यादा बोलत बेटवा, समझाए ले पतोह के। समझे, का समझाई? अरे, का समझाई? भैया, का समझाई के नदी गाड़ो? हैं? काहे अपने है सब जने काहे मार झगड़ा? समझाए देना, पतोह के बेच सोच दे, तो तोके दूसरा पतोह लिया। तोके दूसरा नहीं लिया। हमरे जने मार बाबू, तू जा, तू जा। तू जा बाबू, जा, जा, हम आवत ही, ठीक है, जा, जा। रुका यार, लुंगी में खुल। करी, ई बताओ, तू बाऊ के मारत थी, वो हमार बाऊ है। बाऊ मतलब बाऊ होते समझत थी, कैसो है बाऊ है, ते हमरे सामने मारत थी, हमें खराब तोर बाप ना हौ, छिनार है। हाँ, दोगला है। नदी गाड़ो, वो आई बकरी बेचत है, यहाँ घर दुआर लिपाई के है, पानी नहीं लिया। से बाबू हमरे छिनार करी है, का बात? कहब, कहब, अब यही पर लग गए। मतलब हउए बउआ हमारे छड़िए के लड़कवा हुआ है। का कहा है नदी गाड़ो? तो कहत का है, तो यही कहा थी ना, छिनार है, छिनार हो, कबहूँ छिनैती करे ना, देखबे ना करे। तो कहे मतलब यह लागत है छेड़ी लड़के, बच्चा नहीं हुआ है। तार बाबू का का बोल ना है, तो हमें पता ही नहीं। पतोही का बोल दई है, तोके कुछ बोले न का? हाँ, बोले हैं। हाँ? तोके बोले हैं, का बोले हैं? हाँ, बोले हैं। का बोले हैं? हमार लिपस्टिक निहारत है। हाँ, कहते घरे में ठूसत है, बैठ बैठ के हम करत ही, हमके कहिया कमाई खियावत है? तू लिपस्टिक लगाए हो तो देखे वाले देखबे करिहे, म कौन बहुत बड़ी बात है? तार बाप देखिए? हाँ? तार बाप देखिए? तोहे बियाहवा करे गए रहन तो तब तो नहीं देखे रहे। तू का चाहत हम घर छोड़ के भाग जाई? नाही। हाँ। हम ई ना चाहते तू चली जा, ठीक है? हम चाहत ही कि तू रहा, घर दुआर देखा, लड़का बच्चा हुआ बा, एकदम खेत खलिहन कुल देखत रहा, ठीक है? देखा, बहुत ज्यादा बोलत है, ठीक है? हमरा लग गल है गुस्सा, हम घर न लिपब, जाए करो लिपवावा अपने बाप से कही के, ठीक है? हम घर न लिपब। तू गुस्सा मत करा भाई, तोहे भी तू जौन कमवा रहा कही का ये पैसा मिल गए। मिल गया है? और का? जा तो बाजार साड़ी लेके आवा। हाँ। सरवा तुरंत साड़ी वाली बात आइगी। अच्छा, ई बताओ, तोहरे हरदम खाली पहिरही ओढ़ही तक हो कुल का? हाँ, कुल पहिनही ओढ़ही तक है। कहो, सबकर मेहरारू देखा, उनकर मेहरारू देखा, इनकर हो, का नउआ हो? मखनचू? मखनचू के मेहरारू पैजनी लेलस है दीपावली के दिना। ओकर मुँह देखे है? हाँ। दू ठो बड़के बड़के दाँत आगे निकला और ज्यादा कुछ बजा घींच देबी तो चला तुरंत साट से गई है। तोहे ओकर दाँत से का मतलब है? हाँ? हाँ, ओकरे दाँत से का मतलब? सही बात, दाँत में हमें का करे? हमें तो ओकरे मतलब है। का? जैसे ओकरे मतलब बोल चाल मिलत है, बेचारी हाय हेलो कइ लेत है, उहे बहुत हउआ, ठीक बा? तू जइबा बजारे कि ना जइबा? बजारे? हाँ। हम तुरंत जात, तो खाली ऑर्डर दे जा, का का चाहे हम तुरंत लेके आवत ही। तोहे तो कहे रहे ना, एक साड़ी ले लिहा, मिठाई ले लिहा और हमके ना, हाँ, और हमें ना पैजनी ले लिहा। तो हम तो कुल लेके आई। लेके आया है? और का? तब तो हम दीपावली के दिना खुश रहब, खूब पहिन के ना अच्छा से तैयार हो जी, और ना हमार बढ़िया से फोटो खींची है ना। हाँ, आवा चला दिखाई। चला। आवा, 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 बैठ। पहले एकदम शांति से देखा, पहले का का लिया है हम, ठीक है? तू देखावा, हम देखत ही। अच्छा, एक बात है, मेहरारू साड़ी लुग्गा पाए के बाद ढेर खुश होती बेचारी, हाँ। साड़ी निक कही ना, तोहे इतना खुशी देब ना। हाँ। तोहे कबो कुछ बोलबे नहीं करा। बक। बक का? वो मेहरारू बेचारी, मने कबो बोले ना सरवा, ई कबो हो ही ना सकत। मजाक, मजाक करत ही। कौने कोठरी में रखे हुआ? हे राजा काला साड़ी लइहा, कमर में चुभ जाए, राजा काला साड़ी लइहा। कहो, ई का हुआ? ई? हाँ। ई नाइटी है, रतिया में पहिन टहरबू, एकदम झमक झमक चलबू, हवा लागे एकदम ठंडा ठंडा। नदीगाड़ू, तोहन कह रहे साड़ी लिया कि तू नाइटी कैसे लिया है? हैं? साड़ी का, उहे टेंशन काहे लेतू तू? हे राजा काला साड़ी लइहा। अरे वाह। देखा हमरे मेहरारू मुँह देखा पहले, कितना खुश बेचारी, देखा। खुश हो ना, वो बतावत रहे सबके भैया लोग के। पैजनिया? पैजन? पहली बात तो हमें यही ना पता पैजन होत का सरवा, तब भुलाइए, समझी ना। पैजन नहीं, पैजनी। पैजनी का होत है? हमार बहुत बड़ा तोहफा रहा। तू पर साल हमके वादा कइले रहा एक साल नहीं, हाँ? वो साल हमार वादा पूरा ना कइले तो कह रहा हम वो अगले साल दीपावली के दिना तोर वादा पूरा करब। हमार पैजनी का भइल? तो पैजनी होत का, हमें खुदे न पता, बताई का? पैर में का पायल। पायल का? हाँ, 10,000। ऐसे बोले चाहे पायल ना, हमें पैजनी पता ही ना रहा, सरवा हगनी पदनी। हाँ? पैजनी हम ना जानत रहे तब। आप बताओ, हमर तू एक साल वादा नहीं हमके चाही, तू जा बहन लेके आवा। अब हैं? आज रतिया बीते दे, ई इतना वसूल लई, ओकरे बाद कना सिर्फ फिर बिहान बीते। नाही, हम वसूले नाही देब तोहे नहीं। कहाँ से कि जब तक हम पैजनी अपने पैर में देख ना लेही नहीं, तब तक तोहे ना वसूले नाही देब। जब तू हमार वादा तोड़ा तो हम वादा तोड़ के रहब। 1000 ही, हाँ। 500 ही, हाँ। 500 ही, 2000 वसूलब कैसे हम? और कम से कम आए 2-2.5 हजार को हुआ, 2000 आज, 2000 काल। हम कैसे वसूली? हैं? खाना बनावत हई, झाड़ू लगावत हई, कपड़ा धोवत हई, छेड़ देखत हई, धान काटत हई, सारा काम करत हई। हम कैसे वसूली? और करत हूँ कहाँ? हाँ। घर हमार, खेत हमार, छेड़ हमार, कुल तो हमरे हो, करत तो हमरे यहाँ हो। मतलब मेर हम भाई ना, यही नाते होत का हुआ, काजल जात है, यानी बाबा जी। खूब बेचारी मुस्कियात है, लेकिन मन नहीं मुस्कियात है, अंतरी। बस लगला इधर तो देखे, हैं? ओके देखी तुम्हार जीरा भुकुर भुकुर करत है। ना, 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 मजाक करत रहे, तू पागल हो का? धनिया, बैठे, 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 बैठे। देखा। ज्यादा आग लागत है अंदर अंदर, नहीं तो हम नहीं। बुताऊ देब, जाना कि ना? अच्छा, हाथ रहे। सड़िया तनी अपने ऊपर रखा, देखी ठीक लागत है। एक दिन तो हमार मेहरारू बन नहीं लागत है। कहा थी ना, पहले दूर ही रहा, ठीक है? हमें पहले चाहिए कुछ नहीं। थी, अब भाई पहिरबू राती के। जाए दे, अच्छा। जब मन कहे तब पहिरलू, कौनो दिक्कत ना। तू तो हमार मेहरारू, हमार घर, जब मन कहे पहिर, तू काहे ने? बहुत बड़ी बात हो, तू आज हमार सपना पूरा करबू। रात के 12 बजे। 12 बजे नहीं? हैं? देखा तो हम तकिया से चाप के मुँह आई बाज। अरे, अरे बाप। ई सारन कुकुरन कुल समझाइ ले, अन्ना से भू भू करे लगे। ना समझाई, हमार भैया यही खातिर तो देहे हैं, हमार रखवाली करे बदे। अरे तहार भैया के दिया हुआ कुल तोहफा 4 बजे रतिये सारे कुल चढ़ी चढ़ा कइ लेथन तनाव से रे। ये कह दे अपन भैया उठाए ले जइता है, समझे? काहे ले जइहें? काहे ले जइहें? देहे हमरे बिदा नहीं? हाँ? देहे तोहरे यहाँ है, लेकिन यहाँ और सुना, टोमिया के दूध खतम हो गल है, एक पाव दूध लेते ही है, ओके देवे के है। सरवा, कुकुर बिलार दूध पिए धनिया, हमें मिलते ही ना बाटे। मतलब भैंसी के दूध मिला होत त आज का ना सिर्फ हम मोटाई के हमहू तनी पहलवान बना होत, दूधे बिना सारा पतील होइए हमहू। ना तोहार बाबू कभो मोटई नहीं, ना तू मोटइबा, ठीक है? ते खाना में ना देती तब मोटाब कहाँ से है? काहे ठूसत नाई है? बहुत वही तो ठूसत तोर है तू, बाबू हाँ। पेट धोवे हन, तोहू धोवे है। तोहन जान दुनिया के केतनो हम कह देब नहीं, लेकिन ना तोहू और ना तोहर बाबू। हाँ। जिंदगी भर कहत रह जेबा जा कि हमके खनवे ना देले, खनवे ना दे। का खाई के जियाला, हवा पानी? हाँ? मान ल तू बहुत दे तू धनिया, कुल छोड़ा, एक काम करा जानू, चला दिवाली आए हो, पहले घर लिपैया हो, ओकरे बाद हाँ, चला लिपवावा पहले। हाँ। लिपवा दे। तो हमहू करे के होई का? के करी, हम ही करब का? हाँ? अरे सरवा, हमहू करे के होई? तू एक काम करा, हाँ? तू जा खेते में पानी खोल दा, हाँ। अपने बाबू के भेज दा, ठीक है? हाँ। बाबू के? हाँ, अपने बाबू के भेज दा, कम से कम वो पानी भर के दे, हम लीपब। हाँ, ठीक, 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 जा। ठीक है। जा, चला जा, हाँ। जाई? हाँ, जा। और क्या? अब देखा। ज्यादा बौरायन हा, जल्दी ही बगा नैहा। वजन घट गइल मोर, बड़ा भइनी कमजोर, एगो ले ले अइता टानिक मोटाए वाला, मोटाए वाला हो, मोटाए वाला हो, मोटाए वाला, ले ले अइता एगो टानिक मोटाए वाला। बतावा, ओन त चला गएन खेते, अब बुढ़उओ का पता नाई चलत, पता न कौने दुनिया में हेराए हैं। कौनो होश ख्याल तनको हइये ही नहीं है कि घर दुआर लिपाई पोताई कि न लिपाई पोताई, सारा काम हमरे ऊपर रहत है। एक कौनो काम धंधा करे वाला है नहीं, जेके देखा ते अपने मन करे ही, ओन अपने मन का है, बुढ़वा अपने मन का है, नदी गाड़ो बइन बकरी बेचे बदे झगड़ा करत रहल हैं। आ काम करे बिदा नाही, बकरी बेचे बिदा झगड़ा करी, काम करे बिदा नाही कि पतोहिया है घरे चली। का बा पतोहू? आए गया? हाँ। आए गए। सुने है जात हऊ लिपरी पोतरी करे, बेटउआ कहे से। बेटउआ कहे से ना, तो चला हऊ पानी लियावा, आ लियाई के दा, हम चला लिपवा संगे संगे। चला। हाँ, जा लेके आवा पानी। जाई? हाँ, जल्दी लेके आवा पानी। चल नाही जात है, धीरे धीरे डोली हैं। एन त हमरे जिंदगिया के औरो रोक कई के धई देहे हैं। अब ही कुछो बनाई देब नहीं, त कहिए, "का बनाए हऊ पतोही?" 10 रोटी, 20 रोटी खाई खाई के, आ जाई के ओरा दुआरे पर खटिया तोड़ी बुढ़वा। और कौनो काम धंधा होखो, चाहे ऊपर पढ़ो, ओसे ऐसे मतलब ना है। आवत हन, गए हन पानी, कोहो लेके अइला बुढ़ऊ पनिया। आवई, आवई। इतना सबकर लीप पोत गल, हमार लीपे पोते के अभी तक पानी नहीं लेके आवत है। अरे पोतो, देखत है, थाम ना पावत है का पनिया? अब शक्ति ना रह गई है। तो पुरनिया कहाँ बुढ़ाई गई, जो शक्ति हमरे घाव लग गए। बुढ़ाए गया है। तो ओकर पकड़, पकड़, हाँ? पानी चल। रोटी सेकत सेकत तो हमार हाथ करिया होई जात है। हाँ। हाँ, 10-10 रोटी, 20-20 रोटी देख, हमार कुल लुंगी उंगी कुल भीज गई, देख। 4-5-5 किलो का आटा सानत है। हाँ। तब नाही ठूसा था, तब बरियार नाही होत है, कुल हमरे पेटा में जात है। अपने हथवा से खियौते तब ने जवान रहित। का कहा? अपने हथवा से खियौते तब ने जवान रहित। हमरे हथवा से खइबा? तो का? ज्यादा सेठिया था। देख, देख, हमार लुंगी भीज गई, देख, का करी, लुंगी भीज गई था। चल, कचार दे। हाँ, काहे कचारी? ठीक है, चला पहले घर लिपवावा। चल, चल। बड़ा भा है, लुंगी तोहार भीज जात है। देख, ताहू मत गिरे हमरे मती छटक के। हार जा का थई। चल, चल। चला, लिपवा। एहर से लिप, एहर, एहर। कथी सही से लिपवा, ठीक है, हमके इधर करी, एहर करी। हाँ? केहर लिपी? तो हम उहाँ लिप दी, गोर खोई जाबू, ऐसे। देखा बुढ़ऊ ना, हमसे ना बहुआत मत बोला, ठीक है? सही में? हाँ, जौन बहुआत बोलत है। देख, देख, अरे। पनिया गिरावा हरिया। पनिया गिराई? रुक, गिरावत थी। रुक। ले। ले। पनिया गिरावत, पनिया। कैसन मत दहिया फेंकत है पनिया, हाँ? ये दहिया ना, पानी गिरावत है। तोर भौजी है का है? हाँ? लीप ले, नहा ले, हम काली ही लगे नहवावत रही। नहीं, तोर भौजी है का है, तू हमसे मजाक करत है? कैसे ना दहिया पनिया फेंकत है तू? भौजी मत बन, बुढ़िया माँ बन जो। का कहा? बुढ़िया हमार। बुढ़िया बनी नदी गाड़ी? हाँ? बुढ़िया बन गई हम? का होगा? बुढ़िया बनवावला खा? अयो, कमाओ। का होगा? बुढ़िया बन जाबे, दोनों मिल आराम से लीपब। अब पतोह है, अब बुढ़वा लीपे, गउँवा वाले कहीं देखा, बुढ़वा पतोहिया के साथे लीपे, तो फंसाए हो का? यही मारे का बुढ़िया बन जाबे, क्यों कुछ ना कही। का कहा? तोहरे शर्म नहीं लगत है? तोहरे शर्म नहीं लगत है बुढ़ऊ? हाँ? तोहे हम रखी? हाँ? आऊ का? तारे बिटिया। जितना हमरे में जान हो ना, पुरानी की हड्डी में ना, बेटउआ में उतना जान नाय होत। दीदी, घाव लगी, घाव, मारे मत, मारे मत। घाव लग जाए, घाव लग जाए। पुरानिया हड्डी टूट गया तब, अब हाँ। सहूर सीख ला बुढ़ऊ, सहूर सीख ला, कैसे रहल जाला, ठीक है? सिखा दे। हाँ, जौन तार जवानी उबाल मारत है ना, त हम मजा तार जवानी ठंडवाई दे, ठीक है? जब देखी ना, दाम जवान हो जाई थे। जवान हो जात है नदी गाड़ा। हाँ, ई दहिजरा के नाती, उ फेकौना के भगवती लूटे, पता ना कहाँ आइ गल। हमरे जियरा के तो औरू रोक कइ देत है, ना एके काम धंधा करत है, ना करे देत है। अरे करत तही ने गुस्साई पटक के भगली है। तू का चाहत है? तू के चाहत है? हमें चाहत है? हाँ। हमें चाहत है? हमें चाहत नदी गाड़ो? आ हम बहुत बर्दाश्त करे, बहुत बर्दाश्त करे तो नदी गाड़ो। कहो नदी गाड़ो, तू सठियाए का, हाँ? हाँ, अरे छोड़, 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 छोड़। कथी हट जा? बेटा, हुआ पतोहिया मारत हो। कैसन हरदम बाप पछा पड़ी रहती तू, है? ई तोर बाप ना है, ई कसाई है, मारे मार कसाई है। धोती उती खुल जात है, धोती खोल मारत हमार। खुल गया, खुद धोती खुल जात, जनता का लौक जाए, तोहे समझ नहीं आवत हउए, है? ए नदिया हम तो चाहत लौक जाए। जा राजू, नहीं पगला है का? और तू भागा ना तो मार भूत बना देते हैं। भागी। भूत ना बनाई, भूत ना बनाई। तो के हम एक, चला, चला, चला नदी गाड़ो। अरे छोड़ दे बाबू के। अरे तू बोलिया मत बीच में। ये नदी गाड़ो, मार के। अरे छोड़ दे, अरे मारिए ना। अरे मारिए, जाए दे। कभी हट जा, हट जा, तो हट जा। बेटवा बचा दे, तेरे बाल की तभी। का कही राजू तो है? बच्चा, बच्चा करत नदी गाड़ो, आय? कहत रहे मेरा जिन छेड़ा, अब ले। कौन नदी गाड़ो? अरे तोहर मेरा उछल पतो है ना? आय? तोहर भगवती लूटा, तोहर का है हम? कहो। ई बतावा, ना हम कुछ ना। तू बीच में मत आवा। आज बुढ़ा के काट नहीं। आज तोहर काट नहीं, तोहर खाए नहीं बुढ़ऊ, तोहर खाए नहीं। तू हमार ससुर ना है। तू रखा मत। धनवा टूट जा। धनवा आग लग के बज्जर पड़ जा, नदी गाड़ो। बाबू, भागा, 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 भागा। ए, ए, पगली, ए, ए, पगली। अरे गलती, गलती से, गलती, पगली है। गलती, हम पगली, गलती, गलती से निकल। पगली है। अरे गाड़िया हम, अरे बाबा, अरे बाबा। पगली है। हाँ? अच्छा सुन बाबा, बात सुन। बाबा, बात सुन। भगवती माँ उठा के ले जाए। ई बता। तोहे तोरे बाप के। ई बता, मनई के मारत है, गाँव पड़ोस के, आड़ी पड़ोस के कुल देखत होई, का कहत होई, कहिए सरवा भैंसवा अपने मेहररुआ से मार खात है। सब कहे कि ठीक करत है। तू दुनो बाप बेटवा ना लतखोर है, कत्तो का तनिया का इज्जत नहीं रहेगा, है ना? तू सब कहाँ कवन ना इज्जत करत तू? पहले बाबा बात सुन, कहाँ के ना इज्जत करत बताओ? अब ये के रहे हमका नाम से रे। बाप मरत है पतोह पर, आ बेटवा मरत है पड़ोसी पर। हाँ? मारे हमार जिंदगी पूरा रहत के धै दा, हाँ? जब से ये घरे में आई तब से हमार किस्मत फूट गई है, नदी गाड़ो मुँह फुकौनो। तू अबिन बात बतियावत है, हाँ? कितने बढ़िया लागत हमार मेहरारू के साथ। आज तू एक नंबर लागत हऊ। तहे ना फूक नाई, फूक नाई नदी गाड़ो, तहे तो फूकबे करब। वो नदी गाड़ो भाग गई ना है नहीं, आज उनके बलब जाना है। एक काम करे ना, आवा चला दीपावली आवा तो है चली। दीपावली, दीपावली तो हम मनइबे करब नदी गाड़ो, चला कह दे से नहीं। हाँ। हमार पायल लिया के दा, और कुल सामान लिया के दा, दीपावली मनावे की है, ठीक है? अरे भाई। जो कुछ है संसार में,